आ, मजा आई ना? अरे, अरे। का भौजी, का बा? का बोल दीदी? ऐसे बैठ जाओ। जा, हमने गोड़ दबा देते दोनों जने बैठ के। बड़ा बस मस्का लगावत है दीदी। और कब भौजी के एक लोटा पानी लिया ना दे रहा। अरे, पहला बात दूसरा, दूसरा। हाँ, देखा ना, जो कहत रहा ना, प्रेग्नेंट होबे, बियाह हो जाए, समझ जा। गोड़ दबा। जिंदगी एकदम झंड बा, फिर भी घमंड बा, काहे के कि हमार मेहरारू प्रेग्नेंट बा और ई छोटी सी गलती के दंड भोगत हई, जौन रगड़त हई, बर्तन माजत हई। अरे टूट गइल पौआ के पायल हो निरहू, अरे टूट गइल पौआ के पायल हो निरहू, कमरिया कई दिहला घायल हो निरहू, कमरिया कई दिहला घायल हो निरहू। बतावा, न उठ जात बा, न बैठ जात बा। एकदम जिंदगी झंड होइ गई बा, का बताई। अब ये मुँह फुकौनू कहीं हम केतना करी, करबा न त केहू लगबा, हैं? काल के त लड़का होइ जाए, कौनो बात हो, कहबा हमार लड़का दे दे, चली जो। करे खोबे करे। हे, कहाँ गया हो? अरे मुँह फुकौनू सुनबा। एक करा ना तब तक दूसरा फरमाए रही है, लल्ला न धोई। छिनारी के पता नहीं कितना करी हम अकेले। गोड़वा में जात बान्हा, का ना आई पावत है? आवत आई, छिनारी के कितना जल्दी आई। बड़ी दुर्गत बा। का करत हा? बड़ी मजा आवत का तुहें? हैं? का चिल्लात हो? बहुत मजा आवत का, मटकी आवत हा? नाहीं, पूछत रहे, का भल? पानी लिया, बहुत पियास लाग बा। बर्तन धोत रहे तब तक पानी लियाई? लियाइबा ना त और के लियाई? हमसे उठ बैठ ना जात बा, बता देत हई। ए, छिनारी तईं से गलती कइ दे, ओकर कितना भुगता। भोगबा ना त और का करबा? अब आए ना होइए लड़किया बच्चा, त उहो आरी परोसे ताना मरिहैं कि लड़किया ना आई भन, इतना दिन बियाह गवन भए होइए। होय तबो कबाहट बा, ना होय तबो कबाहट बा। ना होय चला सबकर ताना सुना, और होय जाए त अपना खुदई मारा जरा। पनिया लियाइबा हो। अरे, अरे जा, तू त एकदम बकलोल के बकलोल ही रह गया। हट, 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 हट। तोरा असर हमरे लड़के ऊपर जाए, बकलोलई वाला। अब पानी देत हई त का भल? लोटा गिलास में पानी दे जात है, बाल्टी पियब हम? हाँ? त काहे के चाहे ना, पिए बदे पानी चाही? अबर का खटियो बैठे बैठे नहाब का? गजब के आदमी बाटेन। सब कहत है कि लड़किया बच्चा पेटे में रहेन, जवन जवन सीखा, जवन जवन बोला, जवन जवन खा पिया, लड़कियन पे असर परत है। हमार आदमी एक ठे बा, बकलोल बा। ले। अब का करत हा तू कब से? बर्तन माजत है, और का करते? बर्तन माजत हा, अबहीं तक तोहार बर्तनवे ना मजान। अरे, इतना जरल अब कितना माजी ओके? माजत माजत एकदम हाथ खियाई गेल, बर्तन छूटबे ना। अब समझ में आवत है? का समझ में आई? हाँ, उहे जब माजत हाँ, ओके हम माज के एकदम रगड़ के जब तक छेद ना हो जाए, तब तक ओके रगड़ते रहब। हला धरा पानी पी भे, तोहार पानी पी का भाई गे। हम जब खाली रही करे, कब ले माजत है, कब ले धोवत है, चार दिन काम का पर गया, तब कहा था छिनारी के माजत है, छूटते ना बाटे। तब उ काम हमार नाहीं हो ना, जौन रोटी पोए वाला। करे खो, वैसे बाप बनबा का, वैसे लड़के लेबा। तब तक अब भग, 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 तो जरूरत ना, लड़के हमार दे दे जो। तू माई न बनबू? हाँ, तो माई बनब, लेकिन माई कहाँ गिनती रहत है? झगड़ा होए, भगाई देथेन आदमी, कहीं जा, छोड़ के चली जा। जात है माजे। हाँ। देखा, देखा, चार ठे काम का पर गया कि एकदम नाचत हन तीसी किनार। अब जबले कौनो लड़किया बच्चा ना होए, तबले तो होई करे के पड़े। करा खूब तू। कहाँ गया है? का हो? हे भगवान, एक त गोड़वो पिरात बा, मुड़वो पिरात बा, बैठे ना रह जात बा। अरे आदमी न, ना कहतेन कि हमरे लगे जल्दी से काम धंधा कर खलिया जाए, तनी सेवा सत्कार करी। अगिया काहे नाही बरत है छिनारी? तेरी माँ। का हो? का हो चिल्लात? अरे आवत है। छिनारी के करत करत एकदम उबियार धइ लेला, पता नहीं कहिया होई इनके, कब ले होई। देखा, पता ना का करत है, बोलावत है, कब से सुनता ना है। का हुआ करत, हाँ? का हो गए? कब्बे से चिल्लात है, का करत हा तू? चूल्हा फूकत रहे, चूल्हा, रोटी बेले बदे। अच्छा, चूल्हा फूकत है त मालूम देत बड़का जग जीतत है। और का, जग ना जीतत है? बड़की जवन हो, उ करत है। एकदम, तू तो एकदम अत कह दे हो। का? लगत है विश्व में तू ही एकदम प्रेग्नेंट हो पहली बार। बहुत ज्यादा नहीं बोलत हा तू। का ज्यादा बोलत है? हैं? और तो मेहररुआ देखिला हम, कुल प्रेग्नेंट रहलिन त काम धंधा कुल करेलिन। हाँ। आ तू तो बैठ के खटिया तोड़त हो एकदम। हमसे ना हो पावत हो, डॉक्टर कह रहे हैं कि एकदम आराम करू, बेड रेस्ट करू। डॉक्टर की माँ की ऊ। डॉक्टर का कही? तू ही बड़का डॉक्टर हो गया का? नहीं, हम डॉक्टर ना हो गेले। हम बहुत देखले ही मेहरारून के प्रेग्नेंट कुल काम करेली। हमसे ना होए, बता यहाँ तक कि चूल्ही के लगे बच्चा दे देली। अरे, उ जमाना बाबा आदम के जमाने में होत रहा ई कुल। हाँ। अब के जमाने में कहाँ होत बाटे? उ कौन जमाना रहा? हाँ? उ कौन जमाना रहा? पुराना जमाना रहा, अब उ कैसन पुराना, कैसन नया? अच्छा, ढेर बतिया जिन, हमार मूड़ बहुत तेज पिरात बाटे, तनी तेल लिया। अरे दैया रे दैया, ई त कपारे पे चढ़ता एकदम। ए देखा, चूल्ही बर्तन तक ठीक बा, लेकिन हम मूड़े पे, तेले पे, गोड़े पे न धरब। तेज रच के दबा दे, मुड़वा बहुत तेज पिरात बाटे। नहीं। दबाई दे। ना, ना, ना। ना दबइबा? ना, कतई ना, ई काम ना होई हमसे। तन्नी से दबाई दे। कहा तई ना होई? दबइबा कि नहीं? ना, हम खाली ऊपर से गिराई। ऐसे, ऐसे धक दबावा जल्दी। दबावा, आराम हो हमें पहले। तेलवा कहाँ बा? वही होए कतौ। अच्छा, वैसे ही दबाई दे, वैसे ही दबाई, तू ना पाइबा तेलवा, रच कैसे टोई दे। अरे, अरे बाप रे बाप, अरे मैया रे मैया, हमार कपड़ा फोड़ देबा का? तब कैसे दबाई? अरे आराम से ऐसे टोई टोई दबावा। तोहसे हमार एकदम जीव उबिया जात है। अब का, आराम से दबाओ। कायदे से दबाओ, कायदे से। कायदे से? हाँ, आराम से। रच के दबाए दे, आराम, आराम से। अच्छा, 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 दबावत है। हाँ। अब इन्हें बहलाई फुसलाई, नहीं तो हम खटत खटत चुचुक के एकदम छुहाड़ा हो जाए। अब धीरे से इन्हें फुसलाई और सड़ुआइन के लिया आई। का कुछ कहा था का? नहीं, कुछ कहत ना है। अच्छा। उहे कहत है ना कि बहुत परेशान हो जात हो तू। कम से कम तोहरे लगा के खड़ा रहे के चाही, बैठल रहे के हो। हाँ, तू कमवा करे जाए कमवा हम कुल, हम हाथ गोड़ मुड़ कुल कह देब, ठीक बा? लेकिन तोहरे लगा एक जने खाली रहे के चाहत है ना। हाँ, तबे हम सोची था जल्दी के खाली आ जाता, हमरे लगा बैठा करता, अच्छा ना लागत हमें हाँ, अकेले। तो हमें काम धंधा कुल चूल्ही चौका बेलना करे के पड़ाला ना, तो कैसे तोहरे लगा बैठी? चुप रहा, बहनी के नाम मतलब। तोहार बहिन कैसन है, हम ना जानत हई, हैं? तोहार बहिन कब्बो हमरे और मौका झोंका काम देहे हैं कि आजे देहे? कब्बो अगर कौनो काम बिदे बुलाए लिहे, घरे घरे घूमिहैं, उल्टे अइहैं रुआब देखइहैं, लेके पानी तक ना पीतिन। आ जइहैं तो कहिहैं चल बनाओ, झक मार के हमें करही खोए। तोहार बहिन यहाँ कतई नहीं, हाँ, तू भले करबा, लेकिन तोहार बहिन नहीं है, बताई देत हई। नहीं है ना? नहीं। उनके लिए तकलीफ बा ना? अरे तोहार बहिन कुछ करबे ना। अच्छा छोड़ जाए दे। ई कहत है ना कि छोटकी सड़ुआइनिया के। हमार बहिन? हाँ, आ जाई तो कम से कम तोरे लगा बैठल रही। हाँ, बहुत ज्यादा बाकी तो हम काम कर ले बाहरे बाहरे। हाँ, इहउ सही कहा, सही कहा। आ जाऊ खाना पीना बनाए, तो हमरे लगा लगा रहबा ना। तोहरे लगा लगा हम तो रहबे करब, लेकिन जैसे हम जाते ही बर्तन माजे, भैंसी कोर पानी करे, तब तो तोहरे लगा रही हूँ ना। हाँ, हाँ, सही कहा। हाँ। अब एक देखा दिमाग तोहार काम करे से। हाँ, दिमाग तो हमार बहुत पहले काम करे रहा। एक आध बार काम करत, एक आध बार ना करत। नहीं, हमार दिमाग बहुत काम करला। तो जाबा नहीं? हाँ, हाँ, जाई। चलो ठीक हउवे, तब माई से बतिया ली। हाँ, बतिया ले, बतिया ले, बतिया ले। मोबाइल दे, मोबाइल दे, बतिया ले माई से, तैयार रहे। और रुका जिन, पहुँच गए ससुरारी त भुलाए जाई। अरे संझा जाब, सुबेरे आई। अरे संझा जाबा सुबेरे आई, सारी रात हम वैसे रहब अकेले, ठीक है? अरे हम कुल रोटी पात के सब्जी बनाए के नहीं, तो हम अकेले ना रहब ना, तुरंत जाओ, तुरंत लिए के आओ, my phone कर देत हई हम, तैयार रहे। ठीक है? तुरंत जाई, तुरंत लेके आए? हाँ, हम फोन कर देते हैं ना, तैयार रहे ना, हाँ, दुआरी खड़ी रहे। कह दे। कहाँ खड़ी रही? कहाँ है महतरिया, फोनवा ना उठावत जल्दी रे। रहा दे, हम जात है ना। बिना बताए? हेलो, हाँ माई पालागी। हाँ ठीक बा, आपन बताओ। ठीक हऊ? ठीक हौ ना, तोरे के पतोह बाटे, खाना पीना बनवत बा ना, हम बहुत परेशान हई। हाँ, हाँ, तो पुजवा के पहुँचाइ दे, जइहे आने ना ओकर जीजा। हाँ, रहे कम से कम खाना पीना बनाइ के दे, तनी हमार सेवा सत्कार करे। एकदम। अरे, ए, बताए दा कि हम प्रेग्नेंट है। जानत नहीं। अच्छा, हम कहीं ना जानत है। वो नहीं है, उनका हथन बताइ दे। ऐसा लागत जनबे ना कर तू। नहीं माई, कह देना बिट्टी तैयार रहा है। अरे, वो बता दे, चौथा महीनवा। अरे, लास्ट महीना बा। हाँ, तो लास्ट महीना। जानत हमारी। कै दिन गल, कै दिन? ज्यादा दिमाग चलाइबा? बता दो ना। जानत माई। हेलो, हाँ माई, ई कहत रहे ना, कहत हन घरे तक ना जाबे। पूजा के कह देना तैयार होइके सड़किए पे आए रही हैं, जइहे फट से लेके धीरे धीरे आवत रही हैं। हाँ, ठीक है, हाँ ठीक। तो जा कपड़ा उपड़ा पहिरबा? तो ई ठीक ना बा? कैसे जाबा? तो कपड़ा पहिर ली? फुल पैंट पहिर ले, कपड़ा पहिर ले, जा जल्दी लिए का बा। हाँ, तो ऐसे चला जाइत का बा? जा त कहीं जा। अच्छा, कैसे जाई? हैं? कैसे जाई? बैलगाड़ी से चला जा, और किधर जाबा? मतलब सवारी जाई कि दू चक्का से जाई? गड़िया से जाबा अपने? गड़िया से तो तेल ना बा? तेल ना बा। जा सवारी पकड़ा फट से रोडे पर और पहुँच जा। हमरे नैहर रोड एकदम दुआरे तक गई बा, दुआरे तक जात साधन। तो हम दुआरे तक ना जाब ना। अरे बजरिया में खड़ा रहा, रोडवा पे आए ना। अच्छा, हाँ, रोडवा पर। हाँ, लिए का फट से। हाँ, तो आराम से रह। हाँ, जा। कौनो दिक्कत ना होई ना तोहे? नहीं जा, हम इतना ना दिक्कत। जात है। हाँ, जा, चलिए का। बतावा, इतनी गर्मी परत बा ना, एकदम बर्दाश्त ना होत बाटे। एक तो ऐसे में और गर्मी। अरे बाप रे बाप। का हो, छोटकू? अरे कैसे अजूबा भइल कि पेटे में खरबूजा भइल। तू ना, अरे जब देखत तब तोहरे खिसकड़िए सूझी रहत है। पेटे में खरबूजा भइल। अजूबा तू ना जानता का कैसे होत है? कैसे होत है, हमें का मालूम? अब तक बियाह हो गइल, डेढ़ ठे लड़का हो गइल। डेढ़ ठे? और का? ये बात है, हमेशा गलत माना लू, हाँ? का गलत मानी? तो हम कहा था भौजी कैसन अजूबा भइल। अरे देखा, तोहार पेट फूल गइल, तू प्रेग्नेंट हो गऊ, हम एको दा प्रेग्नेंट ना भए। हे भगवान हो भगवान, आजकल के लड़का लड़की ने बियाह होए तब प्रेग्नेंट होबा। तो हम प्रेग्नेंट हो जाओ? हाँ। हाँ? हाँ। तो हमरो लड़का होई ना? हाँ, तोहरो लड़का होई। हाँ, सही में? हाँ हो। माइक मत। फिर देखा बाबू चटाई बतिया। तोहरे ना होई, हाँ। तोहरे मेहररुआ के होई। तो हमरे से होई? अरे तोहार लड़का तोहरे मेहरारू के होई। अरे हम हो को प्रेग्नेंट होब? हाँ? हाँ। तब तक तू बीसवाँ अजूबा कह देबा। सही में? छही में? हाँ। मनइन कहाँ लड़का होत हन? मनइन के बियाह होत मेहरारून से, उनकर लड़के मेहरारून के होत हन। अच्छा, पगलवा अच्छा। बाजी हमें कहाँ चला है? ए भौजी, ई बतावा। हाँ। मनइन के बच्चा कैसे मेहर पेट में जाला? अरे, उ सिस्टम होत है। हाँ? जब शादी बियाह हो जाए ना, हाँ। समझ जाबा ऑटोमेटिक। तो हमार बियाह कब होई? हाँ? बियाहवा, चला पढ़ा लिखा, लड़की उड़की देखब का तब कराइब ना। तो लड़की कब देखबू? हाँ? अब तोहरे उतलाने जाई, अब्बे देखी आई हम। हाँ? देखब लड़की, बियाह कराइब, तब होई है लड़किया बच्चा, होया प्रेग्नेंट खूब। हाँ ना? हाँ। हाँ। कैसे बियाह मारे? अरे होए जैसे होए खोए। हाँ? होए जैसे होए खोए। अरे, ई कुछ छोड़ा। हाँ। कहाँ भैया? भैया गए ना, वो हमारे छोटकी बहन के आने गए हैं। और वो बहन का? हाँ। हाँ, तो उन्हें प्रेग्नेंट है ना? हाँ? हाँ। अरे पगलू, हाँ। उनकर जब शादी ब्याह होए तब प्रेग्नेंट होई है कि अब्बे हो जाई प्रेग्नेंट हो? अरे, तू वहाँ से आल हो, तू प्रेग्नेंट हो गऊ ना, ऐसे उन्हों वहाँ से आवत हन, उन्हों प्रेग्नेंट हो गई। अरे, तो हाँ। कितना, कितना हाँ? तुम्हें समझाई, हम बियाह कइ के आहे तोहरे भैया के साथे। तो उन्हों आवत है ना? उनकर कहाँ बियाह भा केहू के साथे? तो उन्हों भी हो जाई ना? अरे उनकर बियाहवा देखता होए, होए तब होए। हाँ। उठा जल्दी, उठा, पगला बाबू जी ने मैं, हटा। नहीं। उठा जल्दी, उठा। देखे हैं ना, हम सब देखब, दिन बार धरब, कायदे के देखब, तू देखे, उठा, चला। कहाँ जा से जल्दी, देखे है तब? जा अपन काम करा। जात ही। महा बलचर दुनो भैवा बाटेन, का बताई। ते एकदम मैं बकलोल बाटे, कैसे इनकर बियाह शादी होए, मेहरारू आए, मुँहे मूद के चली जाए लागत बाटे इनके। का? अब यही रोडवा पे खड़ी हो जाती, अइहें तब, नहीं तो जात जात हम ही पहुँच जाब, तो का अइहें हमें लेवा बिदा। देखी कब तक आवत हैं। जवन ड्राइवर बाटन न, 2 रुपया पता नहीं कैसे भाड़ा बढ़ाए देहेन। 2 रुपया बदे झगड़ा हो गया। मना कहे तो मारी सारे कऊ चपाका के, लेकिन कहे जाए तो जात है ससुरारी। फिर ससुरारी तक तो जाओ ना, और रास्ता में जाए बाटे। मारे के चाहत रहे, मारे बहुत हरामी रहे वो। अरे, वो खराब हो गया। जीजा कैसे अबे तक आए नहीं? कतो रस्ता वस्ता तो ना भुलाए गए? पता नहीं कब ले अइहैं। इतना मूड खराब कर दे सरवा ना। अरे जीजा, एरिया आवा, एरिया काहे, कब से हम इंतजार कर दिया। हाँ, यहाँ तक आई गयो? पाँव लगी जीजा। आप खुश रहा, खुश रहा। तो और जीजा, दीदी के तबीयत ठीक हो? हाँ, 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 एकदम ठीक है। ताई से उनका फूल गई नहीं। कैसे फूल गई? और पचक जी है, 10-15 दिन पचक जी, पचक। कैसे पचक जाएंगे? जैसे फूल गई वैसे पचक जाएंगे। हे भगवान, तो वो तो पूछे थे कैसे फूली ना, कैसे पचक जाएंगे? कैसे फूली, कैसे पचक गए? वो हम ना जानी तो। तो के जाना ला? वो ऐसे फूल गई ना, अपने फूल गई, अपने। अपने तो हमनो तो ना फूल। देखिए, कैसे बताई, कैसे फूलेला, कैसे पचकेला। वो जान जाबू, जान जाबू, जान जाबू, जान। ई कुल छोड़ा जीजा, ई बतावा, इतना अर्जेंट में काहे बुलाई ना दीदी हमें? माई कहीं ना कि एकदम जल्दी भेज दू, सड़किया पे खड़ा कर दू, हम तो नहाए धोए फटाफट 2 मिनट में रेडी। और तोहार तो पता ना चले, लक्का घंटा से आवत हमें। अरे, वो तो है, प्रेग्नेंट है। अभी कौन नई बीमारी है प्रेग्नेंट? तोहरो जीजा कुछ समझ में ना आवत, कबो बोले तो फूल गए हन, कबो बोलिए ना 15 दिन में पचक जाएंगे। हमरे दीदी, हमार दीदी घरे रहिल, न कबो फूलिल, न कबो पचकिल। तोहरे घरे आके अलग अलग बीमारी पकड़ लेता, का होत ऐसन? एन्ने का समझाई अब हमने, लेकिन जवान तो होई गेल है ना, समझे लायक बाटी नहीं है। उ प्यार मोहब्बत वाली बात होला। ई कौन प्यार मोहब्बत? अरे, वही से उ पचकल फूलल हम लोग। उ तोरे ना समझ में आई। ऐसन बात ना जीजा, हमहू प्यार मोहब्बत कैले, कबो हमने तो ना फूले। प्यार मोहब्बत कैले हो? हाँ, तो जल्दी ये फूलबू। चला, चला, चली, बहुत लेट हो, तुम्हें दी तो बिगड़ जी। हे जीजा, कुछ कबो समझ में ना आवत, पग बगबौरी बुझा रही हैं। चला आवा, चला आवा, वहीं गाड़ी पकड़े के एक तो झगड़ा हो गई गाड़ी वाले से खुदे। ऐसन तो आ घर में जीजा इतना दूर कि जल्दी गाड़ियो ना मिलत, सवारी तो हेरत रहा, हेरत रहा, मिलबो ना करी, बस खड़ा रहा। काहे के तोहार बियाह शादी गउआ ना? ऊ गुलाम में का, ऊ तो भगवान का मर्जी होए के रही तो हो जाई गउआ में, पर यह कहते बहुत बॉयफ्रेंडवा तोहार कहाँ बा? हउआ कत्तो का, ऊ तोके बता जरूरी थोड़ी ना हो, तोके बता हमें का मिली। हाँ, अब बियाह का पड़ी तोहार? पड़ी 2-4 साल में जब होए के होई, होई। 2-4 साल? तब का? तब तक वैसे चलत रही? चला, चला, अच्छा, चला। कहो, कहाँ के बेला कहाँ चली गई, अबहीं तक कतौ दिखाने नाई, पता नाई चलत बाटे। एस न होए कि जाए के आज रुकी जाए ससुरारी में। कहे थे अगर रुक जइहें न, तो देखा इनकर का हाल करी थे। अब तक आ जाए के चाहत रहा है। आवत हन का? आवत हन लबलबाऊ। हाँ, निकला हन। अब पता है। कहाँ रहले चला जात हा? का? तुझे ना दिखा कहाँ हो? अरे आवत हन भाई, फोन बतियावत रहिन, आवत हन। एकदम मूड खराब हो गया, मूड जिन खराब करा। बतावा, ओके छोड़ देहन है, फोन बतियावा, धीरे धीरे आवत है, तेन चापे चला आए। का भौजी? कहो। का लखत हऊ? ऊ लखत है, बहनिया हमार आवत हौ ना। सही में आवत है? हाँ। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब। अरे तू? हाँ। ए, ई का रे? हाँ? प्यार हो जी। प्यार हो। ई कौन प्यार है? सड़वाइन है ना? तोके हमार गोड़ धरे के तेने भेटे तक बारत है। हैं? आ इतना देर कैसन कह दू? तोहार जीजा कब आए ना, तू फोन बतिया तो वहीं आवत हो। अरे, फोन आयल माई के पहुँचलू कि नहीं, हुआ बोलत रहे। अच्छा, अच्छा, चला बैठा, चला। चला, चला, चला। अच्छा, तू कहाँ चला? बैठावे ना। बैठावत है हम ना। अरे, अब मजा आई। आवा, आवा, थक गई होबू। बैठा। अरे, रुका, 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 रुका। अरे, इधर पे बैठिया ना। इधर पे बैठिया, अरे, ये का बिछावत है? अरे, धरा हर बिछा हौ ना। बैठा, बैठा। जा, बैठ, कौन पूजा। बात ना हो। पूजा, बैठ। बैठा, बैठा, बैठा। और कैसे बाबू? मस्त हो ना? दया के हम ती का करब, ठीक है? और माई वो ठीक है ना? हाँ, सब कौनो दिक्कत त ना भई आवे में ना? नहीं, बस ये तोहरे यहाँ सवारी ना मिले जल्दी। का करी बच्ची, मेरे गड़िया में तेलवो ना रहा, पंचर रही गड़िया, नहीं लेके गए होते हैं। हम कहे जब ले तेल भराई तब ले पहुँच जइहें, ये पानी तो ना लेके। आ तू बैठा, हम पानी उनी जाई लिए। अरे भौजी, हम रहते पानी लेबू, जल्दी पानी हम ले आइब, ठीक है? हाँ, हाँ। अब भाई अगर हम कहित ना, तनी छोटकू पानी लिया के दे दे। कहीं हाँ, हम पानी लिया के दे। देखा पहले कैसे कूदत हन। गन पानी आने, देखा का लेके आवत हन। हाँ, हला, एक तू खाए, फिर हम खाई। एके तू खाबे, एके वो खइहैं? हाँ। हैं? कटोरी उटोरी में ना लिया पाया है। ले ले, खा ला, खा ला, खा ला। खा ले, पानी पी ला। पियास लग होए। हाँ, हाँ। खा ले। चला, पी लो पानी, ठीक है? अब बताओ, कैसे हो? याद ना उतरना? तू कैसे हुआ? हम बहुत अच्छा है। हाँ। ई का है रे पुजवा? का? अरे! हम मंगाए केथा बदे, आ तै मार ओसे सटी सटा जौन होगा छोटकुस करे है, कौनो चक्कर त ना है? अरे देखा भौजी, ई हमार बॉयफ्रेंड, हम है गर्लफ्रेंड। नहीं, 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 का बोलत हवा? हम इनकर बॉयफ्रेंड, ई हमार गर्लफ्रेंड। हाँ। तोहर ससुराल लागत ही। हाँ। अब रहा हमें सम्हारे बदे आई हऊ तू। अच्छा। हम काम धंधा ना कर पावत है और खाना पीना बनाबू, हमरे लगा लगा रहबू, कम से कम देखबू तकबू ना, एक मारी माई कह। तोरे डिलीवरी तक यहीं रहब ना? हाँ, हाँ। अच्छा, पानी पिया, हम आवत है, तई देखी हाँ, रच के, ठीक है, जा। देखी तोहर जीजा का करत हैं। ठीक। ठीक है, जा, जा, जा। अपन ख्याल रखो, ज्यादा इहर ओर ना करे के, ठीक है? हाँ, ई मत कहू कि आही बहनी औरे तो मतलब कुछ अंडे बंडे मन उमन करी। अरे दीदी, हम ऐसन ना है। आ तू हो? बाबूजी, का बाला? तोहार दिमाग काम ना करत जब तक। तू करे कुछ तो करत है कुछ, ठीक है? हमरे बहनी के ज्यादा आगे पीछे, आगे पीछे चक्कर काटे के कोशिश मत करा, ठीक है? संगे रहब हमेशा। हैं? मतलब आगे पीछे ना, संगे संगे रहब। ए भगवान। भौजी बहन तोहार। हाँ। और बतावा, हमसे मिले काहे ना आइला? का बताए, तोहरे का जावे ना, कम से कम 100-200 रुपया लगी, के जाए तो घरे। ये तो कहला बड़ा हमार भैया से मांगा, तब दे देंगे। भैया देते ना, धन केहू दे लेते। तो ज्यादा हम आ गए ना, अब तो हम बहुत दिन रहब। हाँ। दीदी के बच्चा ना हो जाए, जब तक बड़ा खिलाए नहीं आज नहीं, तब तक यहीं रहा। हाँ, तब तक रहा। ना? हाँ। हाँ, अब तुसे हम बियाह करब और तू प्रेग्नेंट करना। ई का बोलत हुआ? का तू प्रेग्नेंट न होबू का प्रेग्नेंट? बस। आय? ई कुल हम होई? तो तू बियाह ना करबू? नाही, हम बियाह ना करब अबहीं। हाँ, तो आज दीदी बियाह के आए ना, वहाँ प्रेग्नेंट नहीं करना। तब? तो हम का बियाह करके आए लई? हम तो अपने दीदी के देख रेख कर बिदा ले ना। तो तू प्रेग्नेंट तो हो प्रेग्नेंट, बस। ई कौन बात भइल? हाँ? ई कौन बात भइल? एक बात बा पूजा, जब से तू आई गऊ ना, बड़ा आराम हमें बाटे। गोड़वा दबाए देथू, खनवा बनाए देथू, कपड़ा उपड़ा कचार देथू। यही से माई कहे कि बहनी आई जाए ना तो कुल काम करे, हमें आराम हो जाए। ई कह देना दीदी, हाँ। जीजा कितना नीक है, तोके कितना माने ना। हाँ, जीजा नीक है, तब? बहुत मानत है। ई कुल छोड़ा दीदी, एक बात कही? हाँ, बोला। अगर सोचा हमार बियाह यहाँ हो जाई, हम हर वक्त तोरे संगे रहब। अरे का मतलब ना कहती, जैसे हमारे यहाँ बियाह हो जात, हम हर वक्त तोरे संगवा रहित, कुल काम धंधा तोहार करवाइत ना। का रे पूजो, ते अपने जीजा से बियाह करबे? तहूँ पगला गइल हो का दीदी, जीजा से बियाह करब कहत हूँ। तब ते का कहे चाहत है, हम समझत ना है। समझत काहे ना हो, तई समझत नहीं, दिमाग को लगेबू तब ना। हाँ, हमरे समझे में ना देखा, ऐसा न हुआ कि अरे भौजी। ई का हो, ई का हो? तोहार गोड़ पे इतना खाले वाला तो हम तो आवत ना। अरे, अरे। का भौजी, का भल? का भल दीदी? कैसन बैठ गओ? हाँ। जा, अपने गोड़ दबा दे, दोनों जने बैठे। बड़ा बस मस्का लगावत है, देखत है। और कब भौजी के एक लोटा पानी लिया के ना दे रहा। अरे, पहले के बात दूसर है, अब दूसर है ना। हाँ, देखा ना, हाँ। जो कहत रहा ना, प्रेग्नेंट होबे, हाँ। बियाह हो जाए, समझ जाबा खुदे। गोड़ दबावत है, बियाह कहे हमार। हाँ, तब वो बियाह कह दा। हाँ? बियाह कह दा हमारो। बियाह लड़की उड़की देखब तो तोहार कह देब ना, मैं करब देवरान लियाई खूब बढ़िया के। सही में? और का? तो हो कहीं पर ना? ओए भगवान, इनके तो प्रेग्नेंट दिमाग पे चढ़ गए बा, का बताई। अच्छा बस रहा, हटा, ज्यादा ना, जहाँ हमार बहन रहा करे ना, वहाँ तू जिन रहा करा। क्यों रे? ठीक है? जाते खाम रहा संग। हैं? हाँ। अब ये कुल तू करबा? जा तब, जा, जा। बहुत। ए पूजा, ये कम दिमाग का हमार देवर लागत है कुछ। अच्छा। जौने ना तौने बोलत हैं, जौने ना तौने करत हैं। अब है लड़के की बुद्धि बहुत बाटे। अब हम कुछ कही है, सुनी है, कौनो बात विचार होए तो ये गए रहीन बहनी और माई का कहे, अच्छा। इनके संगे ज्यादा जिन रहा करा। ठीक है। ठीक है ना? हाँ, तू अपन काम करा करा, हमरे लगे रहा करा। ठीक है। एक काम कर दीदी, तू सुत्ता, हम खाना बना के हाँ, ठीक है, ठीक है, जा बना ले। हाँ। का बताई, ई जब से सढ़ुआइन आइल है, तब से एकदम फुर्सते फुर्सत बा, नहीं तो चूल्हा फूकत फूकत एकदम जिंदगी खराब होइ जात। हाँ, तो सढ़ुआइन कहल गल है ना। ए, ए, ए। हाँ सढ़ुआइन, बोला। ई बता, हमें आके कितना दिन भयल है यहाँ? तोहाँ अइले 10-15 दिन होइ गए। हो गइल ना? हाँ। तो हमें कुछ कबो ना घुमावे लेके जाला, ना कबो कुछ खियावेला। अरे। आज हमें गोलगप्पा खाए का मन करे, चला हमें खियावा। गोलगप्पा? हाँ, खाए। अरे सढ़ुआइन, गोलगप्पा कहबू, पिज्जा बर्गर कहबू, जवन कहा तवन खियाई हम। ए, ले चला तो हम। हम तो सुने तेरे गाँव में बहुत फेमस मोमोज हो, चला मोमोज। हाँ, लेकिन संझा के चला तो हम जौनपुर किला घुमाए दे और कुल खियाई दे तो हम। ऐसे बोलबा, अब दीदी सुन लेइहैं तो कहिहैं बस सढ़ुआइन। अरे नहीं, दीदी छोड़ा, सढ़ुआइन जानत हो का, सब लोग कहाला ना, साली आधा घरवाली होली। अच्छा, तो ई बात बा। आदमी अगर केतनौ सही रहै, केतनौ सही रहै, लेकिन कभौ विश्वास न करे के चाहे। सही बात कहा हा, मरद के जात न बहुते छछुन्नर होत हैं। अरे मरद के जात बड़ा होले छछुन्नर, अपन मेहर होखे केतना भी सुंदर, बाकी दूसरा के कोठी निहरबे करी। देखा, बहिन हमार का आइ गई कि इनकर नियत पूरा के पूरा बिगड़ गया। हाँ, तो हमहू कम ना है। अब चली थे, तो इनसे पूछी थे हम, इनकर तो हम जियब दुश्वार कइ देबै। तुम्हें किला घुमाए देई, एकरे बाद जवन खाबू तुम्हें कुल खियाए देई। ठीक है। ई का होत हो? हैं? का होत है? अब इनकर कुछ खाए के मन करे, सुबह बतावत ही ना, और का होत हो? का हो पूजा? इतना दिन हो गया, सोचे पानी पूरी आज जीजा के खिला दे, बेटा, बहुत दिन हो गए। एक बात बताई तोके, बहिन है हमार छोट, ठीक? जैसे हम रखब वैसे रहे के पड़े। जवन तोहार खाए के मन कहे, पिए के मन कहे, पिज्जा, बर्गर, गोलगप्पा, फुल्की, चाउमीन, कुल तू हमसे कहा करा। अरे, तो हम ही लिया चला जात, का हो जाई? लिया के चला जाबो बताई, हैं? इनसे कहा कौनो जरूरत ना, हमसे कहबो हम मंगा देब, ठीक है? हाँ। तो उ तो कहे जीजा है ने, अम्मा कौन खराबी जीजा के हमरे संगा चल जाए सढ़ुआइन, का हो जाई? ना, ना, हमार बहन तोरे साथे कतौ ना घूमे जाए। तोरे के ना जाए, वहाँ उ करे का? इनके संगे जाए। चलो उठा, चलो घरे। मुँह बनाए रही, संगे जाए हमरे। क्या आदमी केतनो साफ सुथरा रही है ना, लेकिन मेहरारू एकदम शंका पे मरत रही है, मरत रही है। तेरे मेहरारू की। अरे बाप, देखा डेटा त वही परसोइया के देहे बा उमन। अब देखा आज होत है, काल होत है, परसों होत है, 4-6 दिन आगे पीछे जात है, आगे होत है, पीछे होत है। का? तोसे एक बात पूछी? हाँ, पूछा। हमें ये बतावा, हाँ। जब तोरे पेटवा में बाबू रहल, तो के का का होला? हाँ? का का होला? अरे बिट्टी, पेटे में लड़का आ जात है, जान ले एकदम निर्गत हो जात है। कतौ ई खाए के मन कहे, कतौ ऊ खाए के मन कहे, कतौ ऊ खाए के मन कहे, खवाए एक्कौ ने। का खाए के मन कहे? कब्बो त इमली खाए के मन कहे, कब्बो दियली खाए के मन कहे, कब्बो खटाई खाए के मन कहे, कब्बो अचार खाए के मन कहे, कब्बो चाट खाए के मन कहे, कब्बो छोला खाए के मन कहे। ये कुल मना एकदम तमाम प्रकार से दौड़त है, आ एकदम जैसे उल्टी उल्टी की ना, एकदम मना खराब भरात है। काहे के कुल पूछत हऊ? हमरो खाए का मन करत और हमरो मन बहुत मिचमिचात है, पता नहीं काहे। का? तोरो खाए के मन कहत है? हाँ, तो तई से मटिया खुशबू है ना, एकदम सोन सोन महका लगा, ऐसा मन करत खा ली ओके। हे भगवान हो भगवान, हम जवन मैं लगा वही दिना, वही दिना लगा जरूर कुछ दाल में काला बाटे। का काला बाटे? हैं? तू तो ऐसे बतियात हौ, हम का कहबे करी, तोहे नहीं मुँह फुकौनो बताई थे अब्बे। तोहारे कुल काहे खाए के मन कहत हौ? बस ऐसे ही, हमें का पता काहे कहत हौ। हैं? तोहे ना पता है? नहीं। मतलब का से का, हम का करे बदे मंगाए है, तू सब का से का करत है यार? हैं? हम का करत है? बस खाए का मन करत है, कह दे तो तू। एक काम कर पुजवा, ऐसे ना चले अब। तू रहा दे, तू बोरिया बिस्तरा बान्हा, अपन जा तू घरे अपने। My phone कर देत है, हम अपन कुल कर लेबे। उठा चला, जा, बैग पैक करा अपन। ये भी तो बुलाए रहे तू हमें। अब तू ई कुल कहत हौ, हम ई कुल नौबत थोड़ी झेलब यहाँ। जाए तो हमहू ना रहब, जाती हम। हाँ, जा। बुलाए, सोचे बहिन है हमार, एकदम तेनहु कपारे चढ़ी गई। कहाँ गया हो? ए! आज इन्हें मुँह फुकौनो बताई। बतावा, बहुत सढ़ुआइनी बहकावत रहन, फुसलावत रहन। यहाँ देखा तनिका से हम का रह देत हऊ? हाँ? का हो चिल्लात? कहो, का करा है? कुछ ना करे, खाली हम किला में घुमाए रहे और कुछ ना करे रहे। हैं? ओ हरिया जिन जा, हरिया, कहो। मन तोहर ना मानत है? हैं? हम कुछ ना करे, का? सड़ुआइन मंगाई दे बनवे खियावे बदे, बहिन, का करे है? हम का करे? हम तो कुछ ना करे। बिना कुछ करे, उ का कहत समझ में आवत तो है? हम ना कुछ करे हैं। हम तोहार कसम खाती, हम कुछ ना करे। हमार कसम झूठे, हमार कसम झूठे खाबा, खाबा हमार कसम झूठे। अब ओके पहुँचाई दे, अब हमहू चली जाब, ना रहब। बतावा। अरे भाई, हम दूधे में चोरन डलबा ना करे, त हमें का कहत हूँ? उ कैसे कहत हो? हमार दीदी खटाई खाए मन करता, अचार खाए मन करता, जरूर दाल में कुछ काला बा, जरूर कुछ काला बा। ऐसे कह दे मन, हैं? ऐसे कह दे मन, बहुत जल्दी जा, अब पहुँचाए गया बा हमरे आँख के सामने से, हटा बहुत जल्दी, हटाओ ना के, हैं? ना पहुँचावे जाबा तू? नहीं। ना जाबा? नहीं। जैसे लेके आओ वैसे पहुँचावा। उठा जल्दी, उठे जा, जा जल्दी, जा नहीं मैं घर दुआर छोड़ चली जा। हे भगवान, ओ भगवान, हम ना जाने हम ई दिन देखे के परे, नहीं त हम ये नहीं स्कूल करवाए होइत, बहिन मंगाए नहीं होइत। बतावा, काल के अब्बे कह दे हमहू ही घरे में रहबे, हमार पूरा पूरा नाक कट जाए। ओ बप्पा, ओ बप्पा। भौजी, एन्ने कहाँ भेजे रहे? घरे कैसन? कहीं ना, तू अपने घरे दुआरे चल। ना, तू घर ना जाओ, तू यहीं रहबू, ठीक हो? कहाँ जाइए तब घरे न जाइए तब? हाँ? कहाँ जाइए? यहीं रहिए ना, यहीं रहिए। यहाँ कैसे रहिए? यहाँ रह लायक ना है। का भल का है? पता हो तो तू तो है आधा हाफ माइंड, हम का तुमसे अरे बताइबू पहले का भल? ई का कहा तो तुम्हें पता है, तुमसे बताए। का भल, का भल हो? का तो ये हमार खटाई खाए के मन कहा था, अचार खाए के मन कहा था, इमली खाए के मन कहा था, तुम्हें पता है? जैसे हमरे पेट में लड़का, वैसे पेट में लड़का रहते तब खाए के मन कहा था। हाँ, हम ही प्रेग्नेंट करे है ना? का? हाँ, हम ही प्रेग्नेंट करे है। हाँ, तू ही भी हमरे बहिनी के पीछे, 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 पीछे लगा रहा है। जल्दी गाड़ी में घुस रहा हूँ। हैं? हम पूछत रहे ना, हम कहीं से प्यार करीला। प्रेग्नेंट करे, प्रेग्नेंट करे। बहिनी के हमरे बहकाए, फुसलाए, हम ओके चार बात सुनाए हैं। एक मारी तू पीछे पीछे घूमत रहा, हम अपने आदमी के ऊपर शंका कैले है। हमारा आदमी ऐसन कुछ करे होए। भैया इतना अच्छा नहीं हो सकेला, हैं? हमार भैया पर तोहे ना जानत रहे कि तू इतना बड़ा कलाकार बाटा, इतना गुल खिलावत हा तू। अब एने ले जा पहुँचाई के आवा, जब माई नहीं, नहीं, अब हम तो शादी करब। हैं? हाँ। शादी करबा, हमार नकिया कटाई करबा? हैं? नकिया कटाई देबा हमार? तो का? शादी तब तो करही के पड़ी। हाँ। हाँ, शादी करही के पड़े, हाँ। लेकिन इन्हें पहुँचावा, और माई बतियाई, कुल जवन हो, कुल कसुआ होए, तब जाके बियाह होए। पहुँचावा। चला। जा पहुँचाए का, बहुत जल्दी जा, उठा। चला। उठा, तोहरे सब नाते अपने आदमी के, सीधा साधा आदमी के हम मारे गरियाए, और यहाँ आए रहे, इन्हें लिया रहे, किथा बदे, नाइन किथा बदे। हम ना जानत रहे इतना बड़ा खिलाड़ी हमार देवर बा, हरदम पगलई करत है। बाकी देखा हमार बहिन आए, ओके बहकाए फुसुलाए के देखा का से का कई, बतावा। हे भगवान, हम तो अपने आदमी के ऊपर शंका करत है। चला अच्छा बा, देवर हउवे, कह दे माई से, माई बियाह कह दे, यहीं रहे हमरे घरे में, हमार सेवा सत्कार करे, यहीं रहे।